कहो बेटवा। हाँ काका। तोसे हम एक बात कहा चाहत ही। 10 बात कहा राजू। उ जौन खेते में करंट वाला तू तार लगाए है ना, हाँ। ओका निकरवा दे बेटवा। का कहा? जौन हमरे बगली करंट लगवाए हा अपने खेते में, ओका निकरवा द्या। निकरे ना, एकरे चक्कर में जिन रहा। अबहीं हमार खेत सींचा जात रहा बेटवा, हमार झटका खाइस, गिर के गए डॉक्टर के देखाए, बेहोश होइ गया। हाँ तो ठीक है, डॉक्टर देखावा, तार ना निकरे, समझा? और निकरवाऊ ना पउब्या। अच्छे अच्छे ना निकरवा पाए, तू का चीज है? आ यहाँ तार निकरवावे। हमरे खेत में लागत तोका कौन एलर्जी है? हमका एलर्जी नहीं बेटवा, हमका एक्के चीज बा कि वही में देखत है संझा की रोज गाय गोरू फंसत हैं, बेहोश होत हैं, मरत हैं। आज हमार बेटवा वही में, जान ला भैया, हमरे जीव बच के देखत है। तो बचाए के आवा जा। तो हमरे तरवा कहीं जाग रहा था घुसुर के, मेड़े कहीं आवा जा। शौक सीधी एक बात, लगाई यही अपने में, तार ओर ना बंद होई। भैया, वो हमरे बगली जौन लगाए हो, का हटा गया? ना हटे यार, अपने के हम लगाए, तोरे के हम ना लगाई, जौन उखाड़े को, जौन करे को, कइ ले जा। हम कुछ न कइ लेब भैया, और हम कुछ करे आए ही। बस एक चीज कहब बात, जैसे वह एक पट्टीदार के 1 बीघा छोड़ दिन परती पड़ा बा ना, वैसे हम इहो छोड़ देब, तोहरे नाम पे छोड़ देब। छोड़ द्या, छोड़ द्या, चाहे बेच द्या, बेचत होए हमका दे द्या। मतलब तार लगावा त कुल की जमीन बगली वाली खरीद ले, ओका हटाए ले बेटवा। नहीं ए जौने काका, ए, हटावे के बात ना करा। सरकार जब ना हटवाए पाई तो तू हटवा लेबे? सरकार जौने दिन कौनो जीव चला जाए ना, ई सरकार तोहरे दुआरे आ जाए, प्रशासन ना। जब आई जाए तो देख ले। खात उगिलत ना बले, एका ध्यान दे ले। ठीक है, जा। भेजा यार इनका। जब आए तब देखा जाए, तू जा आपे काम करा, जब बेचे त बताया। इतना घमंड नहीं अच्छा होत बेटवा, एका तोका बता दी। पाप आ भगवान का हर। हम खेती न करब, तोहरे नाम पे छोड़ देब, लेकिन एका जान ले भोग लेबे। हम जात ही। और कसम है, हम खेत में ना जाब। तू लगा दे पूरे गांव में करंट, मार डावा सबका। तोहरे ज्यादा धन का घमंड होइ बा ना। तोहरे जैसे बहुत छेड़ी आयन गए नो काका, हटवाए लेकिन नहीं पाएन। और तू ना हटवाए पउबे, जा आपे काम करा बस। बहुत बढ़ बढ़ के ना बोला बेटवा, बहुत बढ़ बढ़ के ना बोला, ठीक है? जा यार, जा तू, चलाओ। Several days later. ए भैया, अखिया खोल भैया, का होइ गया? ए भैया, भैया रे, ए काका, देखा बे भैया, का होइ गया? का भा? खेतवा में करंट पानी लगावे, करंट मार देस। हाँ, तो टेंशन नहीं लो, डॉक्टर के जेका बेटवा के अपने दिखाए रहे, जौने डॉक्टर को, हमार बेटवा आवत बा गाड़ी लेके। ठीक है। दिखाई लिया। और दूसर चीज एक ध्यान दे लिया, तार इतना बिछवाए जाए जितना उत्तर प्रदेश पावर कॉर्पोरेशन ने बिछवाए होए, इतना तार गांव भर में बिछवाए जाए भैया। नहीं काका, गलती होइ गई। नहीं, तू सही कहत रहा। नहीं। अब हम पूरे खेते से तार निकाल लेब काका। नहीं, बिछा देता। अब ना लगाओ झटका मशीन। हाँ, वाह भैया। जो लागे दवाई करावा जाए। टेंशन जिन ले, तार बिछावे में जिन चूक्या। नहीं काका, माने। अब ना बिछाओ। ना प्रशासन, ना गांव, ना देश। अब ना बिछाओ काका। है भाई। ले चला देखावा। ए भले हो। तार बिछावा कुल। नहीं काका, अब ना बिछाओ। एका कहे यहाँ कि यद्यप शुद्धम लोक विरुद्धम न करणीयम न चरणीयम। भले तोहरे निगाह में सही हो, लेकिन अगर समाज के निगाह में गलत बा, तो गलत बा। न ओका करे के चाही, न ओकरे विषय में सोचे के चाही। सही। ठीक है? काका। तू भगवान से नहीं बढ़ के होइ गया है। नहीं, हमसे गलती होइ गई। तू मतलब तार लगाए गोरू बरधा मार डावता, मनई मार डावता। इतना स्वार्थी होइ गया है तू, धन के लालच में, खेती के लालच में।